का पनीर खा लीन, पेट झरे लाग। ऐसे पेट झरत है तो हमरे गाँव किनारे झुराई गे लागत है। मालिक। हाँ? वो आ जाता है लोटन। ए, रुक! का नहीं कहा मालिक, हमका पछुआ ले यहाँ, गति यहाँ के। ए, रुक! कहो लोटन, ए लोटन। हैं? ये तो ताला बंद है, कहाँ चला गई? रुका, मालिक से बताई तो। जौन तोहरे साथे एक वो लौंडा रहा, उ के रहा है? अरे तो मालिक, हम पकड़ा गई का, वो पकड़वाई दी? बताओ भले के रहा। बतावत ही मालिक, राम पियारे के नाती रहे। ओहो, राम पियारे को नाती रहेन हो? हाँ मालिक। दोनों जने चोरी सीखे हैं। मालिक, लोटन घरे ना आया। लोटन घरे ना आया? नहीं। एकरे मतलब लोटन घर छोड़ भाग गए ना? हाँ, ओक लागत है। इस साजिश में लोटन क हाथ है। ना है मालिक, बाबू के हमरे तनिको एहमा गलती ना बाटे। चुप! शांति से बैठे रहो। मालिक, उनके कैसे हाथ है? देखे, जब ई गाड़ी लेके भाग ही। अच्छा, चाबियो नहीं लाग देहन का? चुप! चाबी ना देहन है। हाँ। वही मौके पे देखा, पीछे से कैसे आई ना पता है, हाथ खोले। सही कहा था मालिक। एमा लोटन क हाथ है। ना, ना, ए मालिक, हमार बतिया सुने, उनका एक्को पैसा का हाथ ना बा। मुंह बंद करे रहा, चार डंडा भाई और लगाओ, समझे? एक काम करा। जी मालिक। इनका काम पे लगावा, हम तू आओ चला लोटन क हेरा जाए। ठीक है। काम पे? और का? काम हुआ ऐसे जाए देब का? चल। ए भैया। हाँ। एक ही बात पूछवइया रहे तोसे। पूछा। कैसे तू हियाँ पड़ा बाटे? देखा भैया, एमन एक ही बहुत बड़ा राज है। राज? हाँ, जब हम 5-6 साल के रहे ना, हाँ। तो हमरे बाबू इनके हियाँ से एक ही खुरपी चोराए लिए रहे ने। अच्छा। वही के सजा हम भुगतत ही अबे ताई। कहो भैया। हाँ। तोहरे बाबू तो एक ही खुरपिन चोराए रहेन। हाँ। तो तोहार तो ई हाल ही है। और का? हम तो यार इनके गाड़ी चोरा ली नहीं, हमार का हाल होए? का हाल होए? जौन हमार हुए तोहरो होए, उमर कैद रहबे ही। और सुना, हाँ। सबसे पहला काम तोहार ये है कि बाथरूम ये साफ कर डारा, एमने बैठे पर ना मच्छर बहुत लागत है। मतलब अब हम इहे करे ला रही के? और का? हम ना करब, और अब समझता है कि ना? बोलाई फिर? ना, ना ही करत। तुरंत जाएगा। ढंग से साफ होए के चाहिए। बतावा ले, सीट एकदम साफ सुथरी बाटे, तबो कहत है अच्छे सफाई करे। बैठे के बाद मच्छर लागत है। हमका लागत मच्छर हियाँ ये गंदगी से नाय लगते हैं। ये दुइनो मिला सारे नहा एकदम हमका लागत है गंधैला। नहा धोबे न करिहे। आइ के जब हियाँ बैठत होइहें तो मच्छर छोप लेत होइहें। फालतू बकवास नहीं, काम कर। करत ही, करत ही। फंस गया ही, करी तो का करी हम। कहाँ जात है ना दुइनो? भाग ली। मौका बढ़िया बाटे, भाग ली, केउ देखत तो नाई बाटे। अरे साला, कटहा कुकुर बान्हे। लोटन मिलत नाई न, अगर मिल गए न, इनका बलिक बकरा बनाउब, देखा कहाँ भाग के जइहें। अरे राम, का पनीर खा लीन, पेट झरे लाग। ऐसे पेट झरत है तो हमरे गाँव किनारे झुराई गे लागत है। मालिक। हाँ? वो आ जाता है लोटन। ए, रुक! का नहीं कहा मालिक, हमका पछुआ ले यहाँ, गति यहाँ के। ए, रुक! मालिक तो जो गया ले। कौने में गएन हो? पता ना। या बैठा है। कहो लोटन, ई बता, तू हमका देख के भागे काहे? अरे मालिक, पेट झरता है हमार। अरे तो चोरी करे है तो डर के मारा पेट झरबे करे तो है। कवन चोरी? तू अपने बेटवा से हमार गाड़ी ना चोरी करवाया? हम अपने बेटवा के तोरे ये खुदे भेजे यही काम करे खातिर। वो तो हमका खुदे पता बा, आए हैं हमरे घरे तो उठत बताई। अबहीं तहार पिछवाड़ा देखा आज लाल करी थी। काहे के मालिक, रंग लगौबे का? उठत बताई भाई, रंग लागत है कि ऊपर डंडा बरसत, समझे? घर छोड़ भागा है, जाना हाथे नहीं आई है। कवन घर छोड़ भागे मालिक? एकर मतलब घरे में लैट्रिन फ्री? नाहीं, घरे में जिन करा तू, लेकिन अबहीं उठत तोका आज हम बताई थी। अरे चला, 2 मिनट खड़ा हो, हमहूँ आवत हई। हम कतो न जाब, यहीं खड़ा रहब, समझे? हमहूँ चला जाई, हम भाग जाए तू फिर। अरे हम ना भागा भाई, चला हमहूँ खड़ा हुआ। हम कहत ही हम ही खड़ा ही, तू आपे करा। जब तक कइ न लेबे हम खड़ा ही। चला अब। लोटन, ई बताओ, गाड़ी कहाँ बा हमार? केस गाड़ी मालिक? केस गाड़ी है, तोको गाड़ी ना पता है? अरे हमका का पता गाड़ी साड़ी? हमार गाड़ी कहाँ बा बतावा? हम कहती हमका पता नहीं ना। तोका ना पता है? नहीं। वो तो सब ये कहते हैं, चोरी करे के बाद सब। गाड़ी कहाँ बताओ पहले। का हो मालिक? हाँ? हमहिन तोहका छोड़ाए, तुहिन हमरे ऊपर हावी होइ गया तू अब। तू छोड़ाया तू जान के, जाना हमका तोहरे ऊपर शक न होए ना। अच्छा। हाँ, ठीक। गाड़ी कहाँ बा दे? हम कहते ही हमका छोड़ दे मालिक, हम बता दे गाड़ी उड़ी हम ना जानी। ऐसे ना बताइए, हो श्यामलाल। हे मालिक। इनका पहले अरे, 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 ए मालिक, हमरे बाबू के ना मारा। काहे ना मारी? गाड़ी कहाँ बा पहले बतावा, ये काहे मुँह ना खोलत है? हम कहत ही गाड़ी चोराए हम है, बाबू काहे मारता? ओ मैं नहु खात है, समझे कि ना? हमार कोई हाथ है? इनका हाथ ना, इनका पता ना रहा हम चोरी करे ही। तो ना पता? तो साले नहीं के, साले तबा खूना जाता ही हम। कहो लोटन, तू गाड़ी से ऐसे ना चुराए है? बिना पूछे काहे कांडवा करे तू साले? कवन कांड हम करे ही बतावत हा? कांड ना करे तू साले, हाँ? ससुर रे मरवा बता हमका दू जने से। पहले हम का पूछे लोटन काका? का पूछत हा? गाड़ी जौन चोरी हुआ मता हाथ ना ने? ना हमारा हाथ ना है ना। पहले नहीं चोरी करे, फिर कह दे लायक गाड़ी दे हमार। गाड़ी कहा तो है मालिक बेच डाई, कहाँ से लाइक देई? सुन ले लोटन। कहाँ से लाइक देई? अब इनका काम में भेजे पूरा है। गाँव लूट लिया ससुर नाती तू। साथ देवे तू हो कह सकी। ससुर नाती। तुम्हारे पर हो जात यहाँ बोले में तू। कहो ए लोटन काका। का बा? इनका तू काम में भेजे हमरे घरे, हमार घर साफ कर दे एकदम से। हैं? तो हाँ, जौन आदत है, एक पैसा का तो कमा न पउबे साले। काहे का? का जरूरत है कमाए के पैसा? ऐसे लंबा लंबा हाथ मार लेबे, होई जी। एक काम कर, गाड़ी जहाँ बेचे, उनका पैसा दे, हमार गाड़ी चलावा। अरे तो पैसवा तो ना है ना मालिक। सुन ले लोटन काका, इनका का करी अब हम? असल में ना मालिक, हम तो कहती मारा पीटा जिन, पगड़ियन से काट ले। असल में ऐस ना करब हम। हाँ। कई दिन एक काम करी, बता दा, कितना दिन हम काटत रहब? ए तू बाबू। दोनों जने हमरे घरे काम करबे। अरे यार मालिक, मैं बताओ ता, चोरी ये करे चली, हम झेली, हम कमाई। बाप है, झेलबे ना का तू? हाँ, बेटवा के जौन आटे, उ सजा बाप भुगतबे करत है। तो साले, साले, बाप साले ऐसे। ए, घरे ना आई ना, वो ना भागी है। ये तू भागे जा, एक काम करे। जा। हम ना करब काम धाम, कुछ ना करब। काम ना करबे? इन्हें पकड़ा। काम ना करबे तू? ना करब। मारे तो जी ना, बता देती बेटवा के सामने हमका। पहले दोनों जने जाके काम करा, समझे? मालिक। हाँ। आज संझवा के हमार 10 साल वाली सजवा पूरी हुई जे। हाँ, पूरी हुई जे, अब एक दो दिन बाकी है, जाया। संझवा कहीं होई जाए, जोड़े रहे। हाँ, तो चला जाए ना। ठीक है, अब खुरपी उरपी वाला कोनो मैटर ना रहे ना? ना रहे, इनका सब देखे रहे बस जब तक है। चलो ठीक है। भागे ना पावे। का हो बाबू? हाँ। हम हियाँ आए के खुदई फंसा रहे हैं, तू लुआर धरे का करे हियाँ चला आया? चुप रहा सरपंच, बोले न बता देत ही, तोहरिन जाति सब होता है। कौन हमरे जाति होता है? हम कहा दी गाड़ी में चोरा हो, काहे बिना हम फंसे नहीं आए। अरे चोरावे के एक मजबूरी रही से, जानता है कि ना? पहले बतावा तू। हाँ। का करे बिना चोरी करे तू? असल में हमरे एक ही गर्लफ्रेंड ये है ना। अरे साले तो गर्लफ्रेंड तो रखे लागे। का हो जा साले तो का? अरे का भा, कुछ नहीं भा, का गर्लफ्रेंड हम ना रख सकित का? अब देव साले जोन कंटा। तबे तो हम सोची कि जोन आटा इतनी बढ़िया बढ़िया शादी होती है, साला कहते नाकार देता है। हाँ, बताओ बैठा, बहुत बढ़िया बढ़िया शादी आवत, देखात रहा एक ठी। का भाऊ? हगना बड़ा बड़ा दांत रहा ने, जाना हुआ साला, आलू गंजी खोदवावे का है उससे। अच्छा, मतलब, कहा, मतलब, नीक है दांतवा? नीक तो है ये यार, बताओ ता। तो का ये दांतवा साला, अब ये साले तो का, जवन पंप मारब ना, निपुर जाला साले। अरे, पंप मारे वाला बड़का बना है तू, काम करे ना, देख जाइए ना, तो भाई चार बात सुनाइए। मान ला हम तो लैट्रिन साफ कर दी नहीं, एका साफ कर दी, एक काम करे, एका साफ कर ले। हम ओका कर लेते हैं। हाँ। चला यार बाटे, मजा ले आराम से ही। ए बाबू। हाँ। ही आवा। का? वो कहत ही। हाँ। का 10, 20, 30 लइके आए होबे? पैसा? हाँ, हाँ, पैसा। हाँ। तो एक काम करता, जाते लगता सिगरेट उगरेट पिए जात। मेरे सामने तू साले लइके, हम जानी कौनो नीक बात बतावत है। एक बात हमका बता दे बाबू आज। का बता दी? ई बतावा, हमरे बाबा के सामने तू बीड़ी पियत रहे कि नहीं? हाँ, पियत रहे। हाँ, तो ई बतावा, जब तू अपने बाप के सामने बीड़ी पी सकत रहे, तो का हम तोरे सामने सिगरेट ना पी सकित? सवाल कर दिया तू। अपना काम करा बस तू। हाँ, काम तो करता है। हमारे कहे के मतलब ही रहा ना, थोड़ा थकाई लाग गई थी, हरारत आ गई, तो सब कहा थी सिगरेट उगरेट पी ले सही हो जात। मतलब थकाई दूर हो जाए। हाँ। एका मतलब चाहिए तो का ठेका पर दरुआ ला पिया जी साले। अरे। आज तब बर्बाद हो जा साले। तो बाबू चला हम देखे ही, और लिया चला। बात तो चला बताओ रे साले, बात साले चुप काम कर। दारू के नाम ले ले तो खुश हो जाए, दारू चौकी है। हमका लागत बाबू तू इहे कमवो हियाँ करत रहा, साफ सफाई वाला काल हुआ ठीक। हम तो जानी बाबू हमरे कौनो कंपनी में काम करत हन बढ़िया से, हैं? हियाँ आइ के साफ सफाई करत रहन, बतावा। लंबी लंबी फेंकत रहन कि जौन आटे। अरे तो ससुर का बरबरात किया? काहे न बरबराई? बाहर मनई कतो कमात चाहे जौन करे, रुपया से मतलब रहत बस। हाँ, रुपया से मतलब रहत, बताओ ता चाहे जौन करे। मतलब बात तू कही जात यहाँ, और जौन कल घरे जाबू पूरे गाँव में गाय देबू। गाँव भाई है कि बाबू हमरे जौन आटे जाए के हुआ जमींदार खिए जौन साफ सफाई करत। कलवा छाप दे तो जो जानते हैं। जब जाए पउबे तब ना जमींदार जाए न दइहे लुआठे से। अरे तू सर वो उठे है, घबरा जी।